नहीं खाई। फूफा हो भोसड़ी के, का हो के दुश्मनी अदा कर दे, बिच्चा खवाई दियो ओके चक्कर में। ये सूद सूद रहे हमसे। हे ससुरा रे। ये क्या मारा? अरे क्या है? अरे रुका तो हो, अरे रुका हो, ई नाहीं देखा तो कोई मारी तो खोपड़ी देखो। ए फूफा, हम ना जान पावा, खेली थे गेंदा, तुम्हें खोपड़ी पड़ गो तो हम का करी? ए, चूतिया थे खेलत रहा है। हाँ, हमिन मारे रहे इसी तो तुम आए के पीछे। बप्पा, तुमका नाहीं देखा था कि फूफा आवत है? अरे टपक पड़े बिच्चे में, हम का करी? अरे दादा हो, चलो, अरे चलो। हट जा, दिमाग ना खराब करो। और तोरे बप्पा सब बताई तो बताई था। और जौन में तुम मारे हो, ये खोपड़ी गुलाबा निकल आवा है। फूफा कुछ लाए हो खाए खातिर? अरे रुक जाओ, लाए हैं, रुक जा, रुक जा, मारे ना जाओ यहाँ। अब्बा चलो, वहीं दी है, और वहीं खाई लियो। हमरे भूख लगा, हमरे पेट पिरात है। अत्ती देर बर्दाश्त कर लिया, तो नहीं, 2 घंटा नहीं बर्दाश्त। चलो फूफा, चलो। हाँ, हाँ, चलो, वहीं तुमको। पेटुआ पता नहीं कहाँ गवा है भैया, अभी देखात नाहीं है, पता नहीं कहाँ मरत है पेटुआ, दादा कहूँ देखात नाहीं है। फूफा, चलो, चलो। अरे रुक जाओ, चली था हमारा हड़बड़ान, कहाँ जा तू घरे में तो जाए के। अरे पेट हमें कुड़कुड़ा दे, जल्दी आओ। अरे पेटू तो हइये हो, पेट मार गिरा जात है, अभी से वहाँ कहीं तो चला बदी था। अरे पेट ये गिरा जाता तुम्हार। अरे चली था तो मुझे। अरे ये मेहमान कहाँ रहे भैया? अरे बप्पा, हम उसी बाहर गेंदवा खेली थे। हाँ। और रास्ता में मिल गए रहे तो इनके खोपड़िया पड़ गया, तो यही बहाने हम कहा चलो घर में घूम। चड्डी कौन मेर के पहिर के आवा है? दोनों भैया देखो सब बोले हमार तुम्हार हित्तर भित्तर सब खराब है, हमारे चड्डी के बारे में एक लफ्ज हम नहीं बर्दाश्त कर सकी था। और दोबारा जबान ना निकालो। दोनों भैया समझा दी थे। चड्डी कौन मेर के अरे यार, बात के खत्म करो पहले, लाओ। अब ये सब बात खत्म करो, हमरे चड्डी के बारे में बोली है, रिश्तेदारी सब पानी मिल जाई और इधर उधर सब हो जाए खराब और शुद्ध शुद्ध करे बात करे। चल। और बता दे, चड्डी के बारे में हमरे ना बोली है। अरे बप्पा, चड्डी उड्डी के बारे में ना कहा, वो चाहे फटीचर पहन के आवे, उससे तुमसे का मतलब हो? चलो। हाँ, ये फूफा लाओ, खवाओ हमका। अरे बैठा, पेटू रहो का, बैठा तो ये दीद नहीं है। मार पेट एकदम लागत है, 6 साल से खाना नहीं खाया, जबान देखो निकाल रहे हैं, लिप, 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 लिप कर रहा था। यहाँ देखो, लंदन से तुम्हरे खातिर ये स्पेशल से बढ़िया, बहुत महंगा फल हुआ हुआ भैया, बहुत, बहुत मुश्किल से मिल पावा है। अरे फूफा, ये कौन फल लेके आई? तो पहली बार हम देखा अपने इंडिया में ही है। ये लॉलीपॉप फल है। चूस के देखी? हाँ, चूस के देखो। फूफा, अब पूरा दुश्मनी तो हमें से तुम्हें दुश्मनी का यार? जौन देखा तुम जिंदगी में देखे ना, मार लबर लबर जबान निकाले धरे जात हो, पेट ना इंडिया गेट होइगा। फूफा हो भोसड़ी के, का हो के दुश्मनी अदा कर दे, बिच्चा खवाई दियो ओके चक्कर में। ये सूद खुद रहे हमसे, और मांगो, और खाओ, और जीभ पर बैठे खाओ, और खाओ, जिंदगी में ना सके और जबान बाहर कर दियो। ले दो ना भैया। पूरा दुश्मनी हम ही सदा करा। का निकाले? अरे, हमरे खातिर देखो का लाए भैया। ये टाफी है, टाफी। और खाइयो टप से जवान हो जी होई। अच्छा। हाँ, ये लल्लन टॉप टाफी है। लल्लन टॉप टाफी है। हाँ। तो ले जा पी भैया, रिश्तेदार के कुछ सुहाग रात करो। अच्छा बप्पा, सुहाग रात इनके कर दिया। हाँ, जा इनके सुहाग रात करो। एना ओना कायदे से हाँक्यो भैया के, खातिरदारी बहुत बढ़िया की हो। अरे बप्पा, हमारा धुआं काने से निकलत है। अरे तो अब बस सही हो जाए, जा इनके खातिरदारी करो, पहले सुहाग रात करो इनके। ए, ए, फूफा, चलो तुमका बढ़िया से खातिरदारी घरे गए। अरे खातिरदारी करियो हम। तुम काहे कुछ खाइयो पियो ना, वैसे हम जाई दी। अरे हम तो चाहते रहन लोग, लेकिन तू बोला तब तो। आओ, आओ, आओ। हाँ, चलो। ए, फूफा, आओ। बैठो। अरे फूफा, तुम हो का नाई दिखा दे। अरे हम कही थे यार, पर कुछ डाल दे चादर वादर, तो बैठो, तुम बहुत जल्दी हो तो बैठे कहीं। हाँ, बड़े चले, देखो, जहाँ देखो, वो गेंदा मार दे, तो कबड्डी बॉल डाले, तो यहाँ कुर्सी हटाए, गोड़ फाट जाए, तब का करे, तो अरे, तो हमरे कौन गलती है फूफा, हम तो कुर्सी लगाई, तो ऊपर चद्दर डाले, तुम बहुत जल्दी तो बैठ गए, तो गिर गए, तो हम का करी यार? अरे, नहीं बैठा के तो साफ बात मना कर रहे हैं, हम ऊंचा खींचा खींची रहे। तो यार, इस पर कुछ हम डाले जाए। अरे फूफा आए हैं, कहूँ कोई मामूली बात है? बैठो। अरे बैठो यार, बप्पा कहीं ना खातिरदारी अच्छी से करे खाए, इनका ही से करी खातिरदारी। अरे वाह। अरे फूफा टेंशन ना ले, हवा बहुत बढ़िया लगी है। अरे हटा। ये का हाँका था भैया, ये फूफा बेइज्जती करे खातिर बोला होगा? हाँ, बेना, देसी वाला बेना। देसी बेना? अब रुक, अरे शांत रहियो यार, खातिरदारी करो, हाँ। बप्पा कहीं नहीं, खातिरदारी में कोई कमी ना करो, हमरे बेइज्जती कर रही हो का तुम? कैसे कैसे लोग रहते हैं यार। होइगा भैया, होइगा, होइगा। अब रुको, हम पानी पियाला लेके आई हैं। हाँ, लेके आओ। अरे फूफा, हाँ। ये अम्बिया लाए हैं, तुम्हें पानी पियो, खाओ। हाय रे बप्पा, ई का होइगा रे दादा, पूरा एकदम। हाय रे बप्पा, ई का भर दियो भैया? अरे फूफा, हम भरा का, ई लंदन से मंगवा तुम्हें देसी आम। अरे बप्पा, ई कान पूरा एकदम भरा जात है भैया। ले, ले, पानी पियो, ले, पानी। ओ, हाली पानी। अरे, रुको, रुको। ले, खातिरदारी आज। ले फूफा, पानी पियो। हम देवे में कोई कमी हो तो बतायो। अरे, बदबू काहे मारत है, ले लौंडवा? हाँ? बहुत गंधात है। अरे, वो गंधात ना है। अरे। वो तुमरे हती पानी मंगवा रहा है, बिसलरी के बोतल। कोई कमी होई फूफा तो बतायो। लागत भैया, ये बदला पूरा करत है, जैसे बम खवावा रहा है। अब हमका लागत नातेदारी में कायदे से आवे पड़ी। अरे फूफा, का बक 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 करत हो यार तुम, समझ में ना होता है। अरे भैया, कुछ ना, वो सोचित रहा, फोन करी ना कि हाली चले आ, देर ना होए। अरे। कहूँ रात बिरात ना हो जा तुका। अरे, खातिरदारी में कोई कमी हुआ है तो बताओ, वो पूरा करी। नहीं भैया, बहुत नीक, बहुत बढ़िया खातिरदारी करो। हाँ, तो वही चाहिए ना कि घरे जाओ तो कहाँ फूफू कहाँ है कि पता लगे हम फूफा गए तो फूफा के कोई खातिरदारी नहीं करता। नहीं भैया, बहुत नीक खातिरदारी करे, हाँ। जिंदगी में हम ना भूलबे, जिंदगी में। हाँ, तो ना भूलो। याद रहिए तो ढंग से आयो, हाँ? हाँ। चलो। ठीक है, चलो, तेरे बप्पा से मिल ली। अरे, रख दे भैया, बहुत होइगा। तोरे बप्पा से मिले के, मिली के ना मिली? आओ, आओ। दोनों भैया से हाल चाल ले। अरे बप्पा। बढ़िया खातिरदारी किया बेटा। अरे बप्पा, ई मिल के खातिरदारी करा है कि जिंदगी भर याद रखिए। पूछ लो, कोई कमी ना छोड़ा हो, कोई कमी तो ना छोड़ी ने खातिरदारी में। नहीं धोना भैया, बहुत नीक खातिरदारी के हिम्मत करे, जिंदगी में हम नहीं देखा है। अब बहुत नीक हो, बहुत तो नीक लौंडो हो। अब हम चली तो हमका देर हो जाए, अंधेर हो जाए तो गड़ियों नहीं मिली, हाँ। तो रास्ता में बगो लागत है, हाँ। जंगल बहुत है हमारे हाँ, तो ठीक है, फिर जावा जाए। ठीक है, छोड़ दिया। हाँ, छोड़ जा बेटा इनका। जाई था और गले वाले मिल लो। अब आज के बाद फिर दोबारा जब काम लागे, हाँ, बोले, अब चले जाई, बहुत देर होता है। और हम ही कहित रहा, हाँ। ले कुछ खर्चा वर्चा नहीं ना, मैंने खर्चा वर्चा कइ लियो। अरे बप्पा, लागत ईटा धरे राम का मारे खाती का? हाँ? 500 रुपया दी। बड़ा चूतिया मनई है, का बताई, अब रिश्तेदारी जिंदगी में नहीं।